चले पुरवैया बयार हो, गर्मी के महीना। कठरा में पनिया अपार हो, गर्मी के महीना। ये जाओ दीदी, कठरा में से निकर जाओ, नहीं केहू देखी तो काव कही। नैहर नाई हो कि चाहे जौन उदा बाती करो। रोटी बनावत बनावत इतना गर्मी आई कि कठरवे में बैठी गई। चुप रहो बहिनी, तू उतना गोहार ना करो। गर्मी लागत रहा तब का करी, बैठ के कठरवा में ठंडाई लिहन, अब बनावा करी थे रोटिया। और हर बात में हर घड़ी हमें ना सुधारा करता जाने, हाँ नहीं तो। अरे दीदी, हमरे एकरे नाता डरा लागत है कि अब्बा केहू देख लियाई, कही निहायत फुहरे पतुआ ही, रोटी बनात बनात तसला में बैठ के ठंडाए लागी हैं। अब हाँ, अगर ये वैसे सब जनी कहा थी पीठ पीछे फुहर फुहर, तो कहि के का कइ लिया है? तो अब सही है कहा, अब का करिए, कहि के कहा करें किनारे वहीं। हाँ? जानत है रे दीदी, भदेलक भदेलक दाल भात तरकारी बनाओ, तनिक घरी में हुर्र होइ जात है। लाई के हमरन का 40 परिवार में बियाह कइ दिहे हैं। बहुत नरक होइ गया है हमरन का अब। जाओ नास, तोहरे का परा, अब एक महीना भय आए। अरे हमरे जौन परा तौन पूछो। यही के मारा हम रिसिया चली गए रहन नैहरवा। अरे मोइली, या घर का बुढ़िया उढ़िया ना, बजारे जो जइहें ये, तो चाउमीन, चाट, फुलकी, जिलेबी, या सब खइहैं, टूट परिहैं कि जैसे कहूँ कहियो देखे ना हुआ। अब घर आई के कहिहैं कि हम बड़की माला मंतराई वाली बनी हन, हम चप्पल पहिर के नाई खाना बनावे दियब, हम नहाए के बनाउब सुबेरे सुबेरे। ऐसे जब जड़वा में हम आए रहे तब उनके लड़गी। तब ये गौवा का पटीदरियन मेहररुए कहे कि नहाए नहाए बनायो, बूढ़ा लोग माला मंतरियन वाली ही, अब खइहैं वइहैं नाही। तब रे मोइली वही ठंडिया में से ठंडा ठंडा नहाए नहाए तब बनाई हो, नहीं कहे कि ला कोई जनी गरमाए गरमाए दे दी पनिया, वही ठंडा पनिया हम नहाई। बस एक दिन राम के महिमा टूटि ग हमार चप्पल। तब बूढ़ा उढ़ा जात रही बजारे, तब हमहू कहेन चलबै। अब गएन रे मोइली बजरिया, रे भगवान, अरे बपई ना पूछो दादा। उ गोलगप्पा मुँह भाई भाई फारि फारि खाए दादा, उ चाउमीन खाए, उ बर्गर खाए, उ जिलेबी खाए के लाई लाई खाए। हम कहेन हो देखो, ये तो माला मंतराइन वाली रही, और यहाँ देखो घरे केतना लिच्चर झारत ही। यस गबर घबर खाए ये मोइली, जैसे कहियो आँखी न देखे हुए। हो रोज नहाए नहाए बनावत होई फुलकिया चटवा, हम रोज रोज नहुआवत रही ठंडिया में सुबेरे सुबह। वही दिन से हम पूरा नहाव धोए छोड़ दिया। हम कहेन अब हम तोरन के इशारा नाई चलबे। लागत है कि तोहार मुड़वा आज सही है। अच्छा, आज रतिया भर सोए रही ठिकाने? हरामजादा, फसवाई दिहु पूरा बतिया। हाय रे दादा, हाय रे बाप, नवदहक बतिया याद दिलाई दिहिस कोइली। आहा। अच्छा दीदी, एक बात बताओ, तू हरदम जीजा का नौवा का हरदम नरदाहे नरदाहे लेत हियो? काहे ना लियाई रे? आ ज्यादा महत्व तो जा शब्द जीजा का है। केतना हुए रे दीदी, तो हुए तो हमार जीजे ही ना। तू हरदम हरदम नाव लेत हो, अपने मर्दे के नाव नाई लिया जात है। अरे कोइला, तुहें खाली जीजे के बतिया नीक लागत है, दीदी के बतिया थोड़ा ना नीक लाई, तू कम नाई हियो। अरे दादा, तुहें हम बचपनवे से जानी थे, तू केतना पानी में हो दादा। अच्छा ठीक है दीदी, तसलवा में से निकर जाओ, दतुला बुआ आवत ही। काहे निकर जाई रे? कहूँ हम डराई था? अइहे ऐसा, हम ओतके ओरिया तकबे नहीं करब। आवत ही सीआईडी बन के, जासूसी निकाले कि का बहिनी दोनों बतुआत ही। कहूँ और खाना बनवावे आवत ही मैं। देख कोइली, तही उनसे बतुआए, हम ओतके ओरिया तकबे नहीं करबे। हम हर रोटी बनाए जनिए देखते ही नहीं ही। का हो, तोरे कठरा में बैठ के खाना बनावत ही? हो देखो दादा, हमें पानियो भरिया ही। कैसे हमें बैठा थी दादा? कैसे बैठ पावत हो वहाँ? देखत है रे मुइली, जब आगी का फलकी परि गया चट्ठा पे, तो झलकाई गया तो पानी में ना बैठी, कहाँ बैठी? अरे ढेर तो नहीं जल जाई दादा। अच्छा कठरा में से पहले निकल जा, नहीं अब्बे अम्मा देखिहैं, हैं तो चिल्लाही शुरू कर दिया है। जाओ दतुला फुआ, पनिया में से निकर जाब तब भभाए लागी। हम ना निकरब करब, तहार तो बात और अंधियार रहत है। हे कोइली, कुछ जान पाए है तैं? नाही, हम कुछ नहीं जाने हैं। बताओ का हुआ? अरे त मुहाई हरियन कर, तब तो बताई। ओ अल्लिया, मुहा हरियन करी, देखा तू बैठी है नाड़गा में। बोला, बोला, जौन बोले क हुए, खाली हमार मुहा हरियर बा, जानू, कनवा तो तोहरे ही वरिया बा। अब निकरब कठरवा में से, तो हमार जरल का भभाए लागी। अरे कोइली दीदी, ये कौन सा नशा फुआ लेके आइली हैं? अरे कोइला मोइला, बहुत बढ़िया ला हन सन्यासा। ये कौनो बात डायरेक्ट नहीं बतौती, ये बतौते बतौते 5 घंटा पुरियाई दिया है। 5 मिनट का वीडियो है, वहीं पूरा कर दिया है ये। मुँह हमारे ओरिया करती तो तनी ज्यादा ठिकात। अच्छा नहीं करबू तब बताई था। अरे दादा, कल्हिया नारदहवा लइके जात रहा लेपटपाहा का घुघटारो का। अरे दादा, हम देखेन। अजगुर छल्ला बुआ वहीं रही, हम रही बतुआत, वनहु देखी, हमहू देखेन, दोनों जनी देखा गए। और लगाई सेठवा लगा फोनवा बतावे लागी वसे। ए बुआ, ई बतिया हमहू सुने रहेन कि जीजा लेपटपाहा का लइका घुमावत है। और वही फुआ ही रही, हम अपने उनके दुल्हा के फोन आए रहा, वहीं बतुआती रही, मने हमसे कहत रही। करिया मोइली, तब से तो यहीं हमरे लगा बैठी है, तो यक्को टोकवा हमसे नाई बताए कि जीजा लइके लेपटपहिया घुमावत रहे। जब दूसर दूसर बात होए लागत है, तब भुलाए जात है, तब का करी रे दीदी? तै कब सुनिए हरिया मोइली और बताए काहे नाई? देखो भैया, बहिनी लोग, करिया मनई मनई नाई हुआ था, हमरे आछत हमार नरदहवा, हमार आदमिया दूसरे मेहरारू के लइके घुमावत है। बताओ, ये अच्छा काम करत है? तू टेंशन ना लियो दीदी, हम जीजा का एकदम समझाई दिया बाय। भैया लोग, बहिनी लोग, कॉमेडी वीडियो पसंद आइल होई तो चैनल को लाइक और सब्सक्राइब, कमेंट जरूर किहो।